ए भैया। हाँ। तोसे एक ही बात कही? कहा। एक ही शर्त लगउबा हमसे? हाँ, लगाओ। पक्का? पक्का। हम साबित कइ दी, तोरे हाथे में 11 उंगली है। कैसे 11 उंगली बा? कैसे मानी? कैसे मनबा? हम साबित कइ देई ना, 11 उंगली बाटे। हमरे हाथ में 11 उंगली? हाँ। हमरे हाथ में तो 10 उंगली बा तो। अरे हम साबित कइ देई, 11 उंगली है। करा। का हो, का होत बा? ले दादो आइ गे, दादो के बतावा। जानता है दादा, ये कहत ने हमरे हाथ में 11 उंगली बाटे। कहाँ 11 हो गया, 10 तो होत है। अरे दादा, 11 ठी होत भैया, मनते ना। कहाँ होत 11 ठी? हम साबित कइ देई, एक मोबाइल रखा, मोबाइल रखा। हाँ, रखा। ले, मोबाइल, पैसा ना, ना, मोबाइल ही मोबाइल, बाबा। हाँ, हम और रखा तनी आपन। अब आपन अंगुरी आगे करा। ले, पहले हमरे में देखा। पहले तो लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? देखा, कितना है? पाँच। पाँच, हाँ। छः, हाँ। चार, हाँ। तीन, हाँ। दुई। हाँ। ठीक बा? हाँ। पाँच, चार, नौ। नौ, हाँ। दुई, मिलाई के? 9, 10, 11। हाँ, 11 दादा, 11 होइ गया। अब हम जीत गए। 11, तेरे बज गए 12। जानता है चाचा, ये तो यार पहले सखिए बटन हो, ये कुल लूट के लेके भाग गए। चलिए, चरित्र दइयो न जाने, मेहरारू चक्कर को पता ना चाहिए। अरे बाप, ये तो बहुत अच्छा चूतिया बनाइस यार। और बाटे 10 अंगुरिया। बात है ये 10 अंगुरी, चूतिया बनाई। अरे बाप रे। पहले गिनती करावत रहा पानी। अरे यार, हम भुला गए, एक, दुई, चार, पाँच का गिने समा वहीं जान पावत। चला, अब तो संतोष है। चला। नहीं।